बढ़िया से लगाए ली ताला। हाँ, बड़ा बढ़िया घाम खुला बा। और लाव भुजिया जौन बा फैलाए दी। लावा यहीं फैलाई, यहीं बढ़िया लागे। पल्ली तो बिछाए दिहन, अब जाई धान लाई फैलाए दी, जाई लेके आई। अबकी धान खूब भय बाटे, अब भुजिया कइके सुखुआए ली, और दानो बहुत बढ़िया लागत है। एकाध बोरा अपने नैहरो भेजवाए दी, अब सब वहू दाने बहुत चबात ही। सुखाई जाए। अरे बहुत बढ़िया धूप भय बा, अब फैलाए लिहन, अब जात है। एकाध दाएँ दुई दाएँ और चलाए दिया, सुखाई जाए बढ़िया के। अबकी जौन बाटे, सबके धान भय बा, सब दरावत है, भुजिया करत है, और दाना चबात है, और हमरे कुछ ना भय बा, हमरे सब बरि गए बाटे। हमरे एक जने है असकतिहा राम, धान बैठाए दिहे, ओकरे बाद से वे खेते के मेड़ी कब्बो गबे नाई किहे। अब हमरे एक दाना नाई बाटे भुजिया, एक नवा धान नाई बाटे। आ हमार जौन बा भुजिया भात बहुत खाए के मन कहत बा, अरवा खात खात हम एकदम अतकाई गए हई। अब का बतइबे करी। हाँ? ई तो भुजिया धान फैलावा बा। आ हमार भुजिया चाउर खाए बहुत मन कहत रहा। अब आखिर ई भुजिया धान हम्मे मिले कैसे? हाँ, का बताई, भुजिया धान हम्मे लई जाए बा। यहाँ से लई जाए बा, चाहे जैसे लई जाए बा। आखिर हम लई कैसे जाई? रुका, कोनो आइडिया लगावत हई। हाँ, एक आइडिया I गे। रुका, पहले देख ली, केउ देखत तो ना बा हमका। अरे, अबकी हमरे दीदी के खूब पेल के धान भय बाटे। अब दीदी हमरे भुजिया करे हैं, खूब दाना भुजइहैं। जाई देखी दीदी पहले है त ना घरा मा। देखी पहले दीदी त ना है हियाँ। हाँ, केउ देखात त ना बा, दीदी है ना। लाओ थोड़ी सी बुलाए ली, अब्बे हइहैं तो बोलबे करिहैं। दीदी, हे दीदी, दीदी, अरे दीदी तो हइये ना है। बहुत अच्छी बात बा, इहे हम चाहते रहे। अब हमें मौका मिल गया बा, अब हम चलत हई धान चोराए लई जाब। हाँ जाई, चलत हई, जौन आइडिया लगाए रहन है वही आइडिया से लिहे जाब और यही लागे लिहे जाब। नाय बादी में आई तो पता लागे धान रही न जाए हियाँ। हाँ। हाँ, ऐसे खूब रगड़ लेत हई। अब कुल धान हमरे पीछे लाग जाए। हाँ, बढ़िया करेरे धान तो लाग बा। ला, एक काम करते, एक अचरा लइके ऐसे तोप लेबे और चली जाबे। अब्बे आई फिर एक दाँव लिहे जाबे। देखी केउ देखत ना बा, देखत ना बा, कल्ले में निकल ली। आई गेन, पीछे पूरा धान लाग बा, लावे का झाड़ दी जल्दी से। हाँ, यही बढ़िया चलत है, कुल धान झाड़ दे। हाँ, इतना धान तो मिला, चलत है एक आध दाँव ऐसे और ले आई। चलत है फिर लेके आई, ऐसे ऐसे हम ढेर कुल्ले धान बटोर लेब, जाई जल्दी। आई गेन, केउ देखातो ना बा, मौका मिला बा, और छक्का मार देब। देखी दीदी है त ना, दीदी, हे दीदी, दीदी ना है, बढ़िया मौका मिलत बा। बढ़िया से लगाए ली ताकि ढेर के धान जौन बा आवे। हाँ, धान आए बा। लइके जाई जल्दी, ना केउ देख ले। ओ। आई गेन, आई गेन। ला झाड़ दी जल्दी से। बहुत धान निकल गए। अरे ऐसे ऐसे हम ई पूरी बोरिया भरी डारब की। हाँ, एको धान लागे न रहे। ऐसे ऐसे हम कुल बोरिया भरी डारब। अब जहिन के दुआरे देखब धान फैलावा बाटे भुजिया, वही खिहैं ई काम करबे। चलत हई। चली धनवा एक दुई दाँय चलाए दी ताकि जौन बा बढ़िया सुखाई जाए। हाँ? अरे, एतना सुखाई जाए, एतना सुखाई जाए त ई कम होई जाए। हमार धनवा बड़ा कम लागत बा। आय, बतावा, सोचे रहन है कि यही माह से जौन बाटे नैहरो अपने दइ दियब, ई कैसे कम बाय? जाई देखी उनका वही काव करत है। कौनो गोरू वोरू तो ना आए रहे, लेकिन कौनो खुरौ तो ना देखात बाय कि खाए हुए। जाई उनसे पूछी तो। कोहो, यही सोवत है, हाँ? हाँ? अरे, यही धनवा फैलाए रहन, और धनवा तो हमें कम देखात बाय। का जानी हम, तो सीबीआई होई कि कैमरा लगाए बैठा है, यो का, तोहार धनवा का होई गया? अरे, हम तो जानी ही सोवत है, धनवा रखावत होबा, पता ना है धनवा कैसे कम होई गए बाय। धनवा कम होई गया? हाँ। कैसे धनवा कम होई गया? अब वह तो हमहू ना सोच पावत है, और कोनो गोरुओ ओरुओ खुरौ ना हमें देखात बाय। अरे है मोटका, अरे उझराने कम धान होबे करत है। चला ठीक बा, सोचे रहन ना कि वही माह से अपने नैहरो दिए का। अरे जा दूसर कइ लिया। हाँ, चलिए, एकाध कराही कइ ली। अरे चिरई उरई चुन ले हुइये हो सकत। चला ठीक बा, एकाध कराही भुजिया कइ ली फिर से। दूसर कइ लिया। हाँ। धान के कमी बा। एक कराही और कइ लिहन भुजिया, लावा जौन बाटे फैलाए दिए ही। अब दोनों सुखाई जाए तब दराई। सुखाई जाए तो एक आपकी दराई के तब दइ दियब अपने नैहरो, यही माह के थोरी के काव करब। अब फैलाए लिहन और जाई, सुखाई जाए, बस एक दाएं और चलाई दी, छुट्टी, दरावे भरे खोई जाए। हाँ, आज फिर भुजिया फैलाई बा, आज फिर लइके जाब। ओतने धान बाटे अबहीं, अबहीं ओतने में होबे न करे, और लइ जाई दुई दाम। केउ देखात तो ना बा, आज दरियो बदली बाटे। हे भगवान, कहूँ उनका शक त ना होइगे? नाही, शक वक ना भय होए। केउ देखात ना बा, बस एकदम बुलाए ली, "दीदी, हे दीदी।" दीदी है ना, होती त बोलती, ला फिर जौन बा लइके जाई। ऐसे ऐसे चोराए चोराए लई जाबे, आ हमरे धाने कमी न रह जाए। हाँ, लावा, ला, तोप लिए वैसे। हाँ, लाग तो गए, तोप ली। आई गए। अब लाव कुल धान झाड़ दी। हाँ, इतना होई गे, जाई एक दाम और लियाई, फिर एक दिन कूटे भरे क होई जाए, और एक दिन हम भात खाए के पाई जाब। जाई जल्दी। आई गए, ला फिर झाड़ दी। हाँ, इतना धान होई गे, अब कूटे भरे क होई गे बाटे। ला यही बटोर के जौन बा कुल धई दी। चली एका कूटी डारी, लेकिन कहाँ कूटी? अब्बे हियाँ कूटब तो धम धम करे, दीदी सुनिहे तो कहिहे एकरे धनवे ना भय रहा, कहाँ धान पाइस। चलत है एका वही मड़ई वसारे मा आराम से, अकेलापन बाटे हुआँ, वहीं कूटा। आई गए, बोरिया बिछाई ली, अब चली शुरू होई जाई धान कूटे। देखी भाई कि ना। हाँ, होई त गए। चलत हई अब कुल निकाल लेबे। बहुत बढ़िया कुटान बा। हाँ, होई त गए। चलत हई घर मा, आ वहीं पछोरम, आ बनउब, अपनौ खाब, अपने वनहु खवाइब। आ जब नवा चाउर पइहें त खुश होइ जइहें। कहाँ गए रे? अरे बड़ी जोर भूख लाग बा, लेके आओ खाई। अरे आवत हई, आवत हई। अरे आवा ना, हमरे बड़ी जोर भूख लाग बा, खाना लेके आवा। अरे ठीक बा, जानत है, आज हम दाल भात बनाए हई। आय? दाल भात? अरे, रोटी खात खात एकदम जीव अतकाए गए। आज दाल भात मिले, मजा आ जाए। ले आओ जल्दी। अरे हाँ, हाँ, लेके आवत है। हाँ, हाँ, तब तो पलथिया खाब। बोरा कहाँ बा? हाँ, अब मजा आए। अब बैठ के खा। ल्या, खा। अरे वाह, बड़ा बढ़िया खुशबू आवत बा, मजा आई जाए। अरे, वैसे खात है, अचार लेहे आई कि घी लेहे आई? अरे, कुछ न लावा, इतना दिन के बाद मिला बा भात, हम का बताई तुम्हें, वैसे खींच जाए मन कहत बा। हाँ, हाँ, खा। बड़ा खुशबू आवत बा। अरे? हाँ? ये कवन चाउर हुए? अरे, तू पहले चुप मार के खा। ई ना पता करा कि कौन चाउर हुए, पहले खा, अब्बे पता लागे। बड़ा बढ़िया खुशबू आवत बा। बहुत दिन के बाद मिला बा। खाए रहा, खाए रहा, खा, खा पहले पर तू खाओ। करे, कौने धाने के चाउर आ? ई तो बहुत ही मीठ बा। अबकी एका बैठावा जाए। अरे दादा, पहले तू चुप मार के खात्या, धाने के नाम पता किहा बाद में। ठीक बा। करे, ई धनवा मिल जाए बीज भंडरवा पे, अबकी यही जरई छोड़ब। अच्छा, ई बताओ, ई धनवा का नाम हुए? अरे, ई जौन धान बा ना, ई कौनो दुकानी पे न मिले। ये धान का नाम हुए चुतर झरना। हाँ? और तब का? चुतर झरना? हाँ। ई तो हम तो पहली बार सुनत हई। अच्छा, ई बताओ, ई कौनो नई वैरायटी निकली बा का? अरे, ई कौनो नई वैरायटी ना निकली बा, एका हम निकाले हई, हाँ। मतलब? ल्या, अब जब तू पूछते है, तो हम बताइन देत हई। हाँ। सुना, ई चावल ना, हाँ। ई धान हम कहाँ से ला रहेन है? जात रहेन है गाँव में, हाँ। और वहीं जौन बा, मोटका दीदी वहीं धान फैला रही, तो हम जान्या, तबे ई चौरा इतना स्वादिष्ट लागत बा खाए में, ई बिना अचारे और घिउ के खाए लेत है। हाँ, हरामजादो, घी अचार तो मैं पहले ही परा बाटे। करे हरामजादी, तै हमें चुतरे झाल भात खवाए दे। आज हम तोहार चुतरवा ही झाड़ दिया। रह जा, झाड़ू कहाँ बा? अरे नाई, अरे नाई, नाई, अरे नाई, अरे नाई। अरे हरामजादा। अरे नाई, नाई, नाई। अरे नाई। भाई, कहीं कौन वैरायटी निकाल दी? ले, खा ही चुतर झंडे के भात। हरामजादा। इतना मेहनत से जौन बाटे हम ई चाउर बटोरे रहेन, हम सोचेन अब्बे खाए के खुश हो जाइए, ये तो हमें मारे लागे। आजकल तो भलाई जमाने ना रह गए बाटे। अब आज के बाद हम ऐसन कामे ना करबे, आज के बाद हम ई काम करब बंद कर देबे।